ए दुलहिन, तोहार बोलिया तो बड़ी मीठ मीठ लागत है, नाई है तनी एक ठो सोहरवे गाय देती तो बहुत बढ़िया रहत, काहे कि हमार नौकी बहुरिया आई है जब से। हाँ, हाँ, काहे नाई अम्मा, काहे नाई? बड़की जनी रहीन त उनके ओम्हा कुछ सोचबे नाई किहिउ रहा। और वह एक ठो बिटिया रही त बिटिया के सोगे मा एक तो आवत हिन, वह वैसे घर लूट के चली जात हिन, और दूसरही मा के इतना सोहर उलारा गवावत है। हाँ, और हमरे कोखी मा देखो, 9 महीना के लड़का तैयार भई है, 9 महीना के लड़का भई है, तब अजवे से सोहर नाई गवैया होई, तब बताओ कहुआ से होई? अच्छा अम्मा, हमका एक बात बताओ कि तुहार नौकी बहुरिया कैसे एक्सपायर होइ गई? कुछ खाए पी त नाई लिहे रहा? अरे बच्चा, हम तुहसे काव कही, ना उनका खाए पिए के कौनो दुख है, ना पहिरे ओढ़े के कौनो दुख है, लेकिन तब्बो नैहरे फोन लगाए लगाए के कहें, हमका बहुत दुख होती है, का देख के हमार बियाह करवाए दिहे हो, का देख के हमार बियाह करवाए हो। बस अचकई मा दरवाजवा के पल्लवा लागी गवा और तुरंत दमा टूटी गवा। ओहो हो, बड़ी अंधियर के घटना, बड़ी अंधियर के घटना दादा। हम तो सुनबे मा नाई आए नहा, नहीं तो हम फौरन नहीं आइतन देखे खातिन। अच्छा चलो काकी, का करबो, अतका कुल का खाती कुल बात खत्म करो। अब ले झटाकेदार सोहर गाइत हन, लेकिन बहुत दुखित कर बात होई, बहुत दुख कर बात होई। तोहरे पता नहीं अब्बे मुँह पर हाथ धई के खड़े होइ जाबू। घर मा से निकरी तिरियवा नैहर बीचे ठाढ़ी भई, नैहर बीचे ठाढ़ी भई हो। घर मा से निकरी तिरियवा नैहर बीचे ठाढ़ी भई, नैहर बीचे ठाढ़ी भई हो। घर मा से निकरी तिरियवा नैहर बीचे ठाढ़ी भई हो। बाबा दई देता जहरे के पुड़िया तो खाई मरी जाई, त खाई मरी जाई त हो। बाबा दई देता जहरे के पुड़िया त खाई मरी जाई, त खाई मरी जाई त हो। इतना कठिन बोलिया बोलिउ सुनत दुखे लागै करेजा मोरी फटई हो। बेटी कवन दुखियवा के मारी मऊती हमसे मांगिउ, मऊती हमसे मांगिउ हो। बेटी कवन दुखियवा के मारी मऊती हमसे मांगिउ, मऊती हमसे मांगिउ हो। बाबा दई देता जहरे के पुड़िया त खाई मरी जाई, त खाई मरी जाई त हो। जाए रहा मोरी रनिया, हम त जानते नाय रहेन है कि तू इतना टोके टोक बाती पे इतना बिरोगी गाना गाई देबो कि दुख के नाता करेजा खुखुस होइ जाए। ऐसन बिरोगी गाना ना गावा कर बच्चा, हमार करेजवा एकदम से दोही उठा, दोही उठा। यही के लेखा कहन हा काकी कि रहा दियो, हमसे गीत ना गवाओ। गीत गवावे में बाज जावा तो तोहरे पचन का दिल का दुख होई, आ हमरहू के दिल का दुख होई, काहे कि वह हमरे दिल पर बीता है। हाँ। ए अम्मा, अम्मा हो, हाय लियो कनवा ठूस लियो, ठूस लियो खानवा। हाँ, कहन है कि सौती के बिटिया के बियाह करवा दे, नहीं तो हमार इज्जत चला जाई, हमार इज्जत चला जाई। लेकिन तू तनिका हो मानत नाई हो, न तनिका सोचत हो। अगर जे कहूँ हमरे इज्जती पर दाग लाग गवा, तो तुहार हम नटई दबाई के मार डारब, इतना जान लियो। हाँ। अरे दुलहिन, तू कैसा से बोलत ही हो? अभी 4 महीना भए आई नहीं है गौने, ओकरे बाद में तू दुनिया के हुकुम जनावे लागी भए। अभी ले तो हमार वह नतिनिया सखाए रही पूरी घरा के खर्चवा ना, तो काहे खातिर इतना हुकुम जनावत हिउ? देखा बूढ़ा, हम घर से बहरे निकल के जाइत है, और जहाँ जाइत है हुआँ ऐसे अटांग पटांग बात सुन के आइत हन। तो जितने जल्दी में हो पावे उतने जल्दी में अपने नतनी के बियाह करवा दियो। हमें सौती की बिटिया के अपने घर में रखे के नहीं शौक है। हाँ, जब अपने खोखी से हम जन्म दे दिया भाई, तब उनका हम अपने घर में रखब। सौती के बिटिया का नहीं रख पाइब, नहीं तो हमार इज्जत माटी में मिल जाई। हाँ, हम माटी में मिलावा नहीं चाहित हन अपन इज्जत। चाची देखो, तोहार जवन नौकी बहुरिया है नहीं, नौकी बहुरिया बहुत बात सही कहती है, जमाना बहुत बियड़ चले लागी है। अकेले ना कहूँ नाई पठावा जाती है, हाटे बाजारे संगे साथी केहू के रहे तब पठैया कराओ, अकेले में ना पठाइयो। हाँ, काहे कि जहाँ देखा हुआँ लुच्चा लफंगा घूमत हैं। हाँ बच्चा, कहबे मा तोहरो कहबवा सही पुरवती है, लेकिन का करी, उ हथवा तरके नाई है, हथवा तरके नाई है, वह एक ठो निरहुआ के जुअरती है, और कहीं का नहीं जुअर सटियावती है। तो बताओ, हमें हमार कवन कसूर है? केतना ले ओका हम डांट गास के राखी, आय? केतना ले हम डांट गास के राखी? अरे डांटे गासे के हिम्मत नहीं है ना, ता यही राय के लइके आओ, जहर माहुर खियाए के ओके मार डारब। ऐ तो ले जाओ कौनो अलिद्दरे दलिद्दरे घर में बियाह कर के दियो। हाँ, हम ओकर शकल नहीं अब देखा चाहित हन, बहुत हमार खून खौले लागी है। यही पानी के बरसात में का जरूरत पड़ी रहा उनका घर से बहिरे जाए खातिर? जब जानत हैं कि हमरे कुलवा से आँच लागत है, तो का करे खातिर गई हैं घर से बहिरे? हाँ, का करे खातिर गई हैं? अरे ये घर लुटनी, घर लुटनी रे, तै तो मारबे सबका दलिद्दर कई के तब्बे रहबे। हाँ, मारे एकदम से खाए ली है हमका, छोड़बे नाई। ओहो हो हो हो, एतनी बरिसवा में आजी तू कहाँ निकर के गई रहा? आय, मने बताओ, सर्दी पकड़ लेई कि नहीं सर्दी पकड़ ली? आ सर्दी पकड़ लेई तो छूटी नहीं इतने जल्दी मा? के कहिस रहा तुमका घर से बहिरवा जाए खातिर? भला मने हमें ई बताओ, तोरा इज्जत के कौनो ठिकाना है? आय, कौनो ठौर ठिकाना है कि नहीं है? आय, तोका यहीं रहे के कि दूसरवा के घरे जाए के है? बताओ हमका, तो एक बात का हमका जवाब दइए के तब जाए। हाँ। का बतिया पर आय आजी, जौन तू ऐसे भरवाई गई है? का बात पर है? सौतेली माई कुछ सिखा दिहे हैं का तुहैं? देखा भतारी काटवा, आपन हुआ संभार के राखा, महतारी तो मर गई, लेकिन आफत हमरे जीव का छोड़ गई। हाँ, ई नाई कहिस कि कम से कम बिटिया का जन्म दिहन है तो वैसे चेचट बोट के मार डारी। इतना ला नहीं सोच के गई है तोहार महतारी। तो जैसे तू यह घर में है वैसे सही से रहो, और आपन सियान हो जावा, आपन तोहार जौन बाप है नीक बेकार घर दुआर देख के और बियाह शादी करवा दी, समझियो? और ज्यादा अटांग पटांग करे के जरूरत नहीं है, के अटांग पटांग करे के जरूरत हुई। ए दादी, तू कौने लेखा बात करत हिउ? अबहीं ले हम कौनो लड़िका के निगाहे के तरे नहीं परेन है, आ ना कौनो लड़िका से हम आँख मिलाएन है। हाँ, अगर जे कहूँ नौकी अम्मा ऐसन सोचत हिन, त भैया हम गलत हरकत कई लेबै, मानब नाई कि मान जाबै। का कहे, का कहे? फिर से मुँह खोलता, फिर से मुँह खोलता। अरे उठाए के सोटवा बस तोहरे मुँह में खोस देबै हम। हाँ, इतना जाने लिहाऊ। हाँ आजी, जब से नौकी माई आई है घर में, हमरे ऊपर इतना निगाह गड़ाई ही, इतना निगाह गड़ाई ही कि हम उतना ले सोच नाई पाइत हन। अगर जे कहूँ हम अपने रूमे में सूते जाइत हन, तब जात ही झरवखा के रही टुकुर टुकुर खड़ी होई के ताकत हिन। यह कौनो उचित के काम हुए? हैं? ए बच्चा, भले नाई पैदा किहे है तुमका, लेकिन तोहरे ऊपर पूरा ध्यान दिहे रहती है कि ई नाई रहती है कि हाँ अपने बिटिया लेखा नाई मानती है, तब ऐसन गलत इल्जाम नहीं लगावे के चाही। हाँ। का कही है तू, का कही है? फिर से कहा तो हम बताई तुहका। हाँ? तोहार महतारी मर गई, लेकिन इतना तोहार परवरिश नाई किहिस होई। तोहरे देही के कपड़ा नाई सफाई के तुहका दिहिस होई कि हले एक ठो लुगरी सफाई के दे दे, ऐसन पहिर लिहौ। हाँ, अब इतना है जबान चटर चटर न चलाओ, नहीं तो बार के मुँह फोर फार के हम चखना के चूर कई देबै, समझियो? दुलहिन, हे दुलहिन, ओकरे ऊपर पूरा गुस्सा ना उतारो। कबहिया से हम ओकर डटते हिन, डटते हिन, ओकरे जनवा के जोखिम ना बनावो, नहीं तो ई ना हुए कहूँ कुछ उल्टा सीधा कई डारे अपने शरीरिया पे। तब ऐसन कुछ करा कि ओका समझाए फुसलाए के घर में राखो, कहूँ ना पढ़ावा लिखावो, बहिरे भीतरे जाए, जहाँ जाओ, जहाँ संगे साथे में लइके जाओ, अकेले ना भेजा करो। ए आजी, देखो, हमार माई रही तो हमका कब्जा मा नाई किहे रहीन, और यहाँ हमका पैदा नाई किहे हैं। जवन हमरे मन में आई वह ले करब, और जवन आई मन में वतने ले करब। हाँ, केहू कुछ हमार बिगाड़ नाई पइहें। और यह बात है कि अगर जो कहूँ गरीबे घर में हमार बियाह करीन, तो हमार जिंदगी बर्बाद भवा, तो हम सबका तहस नहस कई द्याबै। हाँ, लुक्का जराए के सबका फूक द्याबै, और ताप लियाबै वही मा। पगलाए गया हस का रे, आय? पगलाए गया हस, अपने सथवा हमहू का मिटाई देबे। कम से कम जवनिया तनी कंट्रोल में राख बच्चा, कंट्रोल में राख। देखा आजी, महतारी त हमें मार मर गई, लेकिन हमका सूल सहूर नाई दिहे रहा। एक तोहरे सहारे पे इतना हम पले बड़े हन, तो सोचन है कि नाई है तोहरे बचन के इज्जत बचाए के दूसरे के घर बसाए लेबै, लेकिन नाई, हमार जब जिंदगी बर्बाद हुअत है तो हम केहू का सोचब नाई। अब हमरा काम देखब आगे आगे कि का हुअत है, का नाई हुअत है। देखियो बच्चा, कहे नहा कि सियान बिटिया है, ओकरे ऊपर ऐसन तपता हुकुम नाही देखावे के चाही, लेकिन तू मानी नाई। देखा उ का करत है, का नाई करत है। चुपाई मारे रहो, जवन होई तवन देखा जाई। हाँ, अगर उनका रहे के होई तो सही रहिहैं, और नहीं तो उनका हम फसरी लगाए देबै आज वैसे बिहान भर मा। हाँ, हमार नाम जुल्फाही है, और कुछ दूसर नहीं, जुल्फाही है। तुही कम में हई ना उहै कम में हई, हम केका समझाई, केका समझाई, कौने लंग जाई? यह मना कहत है कि खुद के फसरी लगाई लेई। देखा तू, हमरे लिए कौनो का खास सुन्नर चिक्कन नाय रहो, लेकिन हमरे स्कूली के लड़का हमका धोखा दिहे है। यही के लेखा हम तोहरे संगे साथे मा बियाह करब। जबले जियब तबले तोहार मेहरारू बन के रहब। और हमार मैभा महतारी ही, सगी महतारी हमार एक्सपायर होइ गई, मर गई। तो ऐसन कुछ किहो कि हमार मैभा महतारी हमका ताना बोली ना मारे पावे। अरे भैया, ऐसे तो एकदम निचिहिंत रहो। कौनो बाती पे शिकायत आई, तब तू कहे, काहे कि आधा उमिर ढल गए रहा, आधे उमिर में हम तुहका पायन है, आय? तो बताओ आखिर हम कैसे तुहका जाए देबै? अरे बहिनी, देखत ही लागत है उहै हुआई, उहै हुआई, लेकिन बुढ़िया के तनिका हमरे बाती पे एतबार नहीं होत रहा, कि एतबार होत हुआई। हाँ, भलाई हम यही लागे तब, और यही लागे हम इनका जवन बनाई तवन बनाई दी। मने बताओ, बाप रे दादा, बाप रे दादा, सौतेली बिटिया हमरे इज्जत पे माटी मिलाए दिहिस। हाँ, हम नाही जानेन हा कि हमरे इज्जत पे उ माटी मिलाई के तब रही। आय अम्मा, अम्मा हो, अम्मा, अरे तू कहाँ है? हियाँ आओ, हम देखित हन तोहरे नतनी के पूरे खेला। हाँ, हियाँ आवो। धन्य कहई बच्चा, धन्य कहई। मारिउ, मारिउ, इज्जत पे माटी मिलाई दिहु। अब काव चाही? कुछ और बाकी है? जवन बकियावा होय तवन पूरा कइ लियो बच्चा। अजी देखा, यहमे हमार कउनो कसूर नाई है, लेकिन तोहार जब नौकी बहुरिया आइ गई है, त तानाशाही पर तानाशाही हमका दियत है, त हम बर्दाश्त नाई कइ पायन है। यही के लेखा हम इनसे पूरी बात बताइ दिहन है दिल का, आ ये हमसे बियाह करे खातिर तैयार भई हैं। हाँ, अब यहमे चाहे तोहरे पचन का रिस लागे, त चाहे खुश लागे, हमसे वैसे नाही कउनो दिक्कत है। अहि रे मोरी मैया, एतनी ही बेशरम, एतनी ही बेशरम त हम देखबै नहीं किहन। हाँ, लागत है जैसे एकर महतरिया रही पहिले में, ऐसने यहौ करत है। हाँ, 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 काहे नाई बहिनी? अरे, न त सास ससुरे के लाज लिहाज करिन, न मर्दे जेठा देवर के लिहाज लाज करिन। त बताओ आखिर अपने मनमानी के छुट्टा सार लेखा घूमिन टहरिन। त उहे करम आज वो बिटियो करत ही, का करबू? अगर ओकर इतना इज्जतिया के भूख होत, तो देखो, वही सभे घर भर के मनइये खड़ा बाटे, हैं? घर भर के मनइये खड़ा बाटे, देखो कैसे प्रेमी के साथ में तो चिपक गई है, जैसे चुम्बक लागी गवा ओकरे शरीरिया में, चुम्बक। छोड़ा, का पकड़ के चिपकी ही, देखो, सभे खड़े होइके टुकुर टुकुर के तोहार मुँहा ताकत हैं। हाँ, आ तू हमका निहारे मा बाझी हौ। तुहका अपन जीवन साथी चुन लिहन है, त तुहका नाई निहारब त पूरा जवरवा का निहार के करबै काव? आय, बताओ, हमें दुनिया का करी? हम तू राजी भयन है, त दुनिया कुछू ना कइ पाई हमार। हाँ, अब चलो मंदिर में, अब बियाह करब, ओकरे बाद अपने घर का लइके चलो हमका। हाँ, वह घर में हमका नाही जाए के है। सुनी बूढ़ा सुनी, देखो, देखो कैसे घुमाए फिराए के बात करत ही। देखो, आय, आखिर जौन थोड़ बहुत हुआ ते तवन है का हम दिए खातिर नाही तैयार रहित, नाही देइत, आय, लेकिन ये ऐसे हमरे इज्जत पर माटी मिलाए ही, इज्जत पर माटी मिलाए दिहे ही। इनका तो हम जहर पिया देब अगर जे कहूँ हमरे घर में लौट के गई तो। इतना सुन लिहौ अम्मा कान खोल के। हाँ, हम्मे सौत के बिटिया का कौनो जरूरत नहीं पड़ा है घर में आवे। कौनो जिंदगानी में हमरे चौखटा के मुँह ना देखिहैं कि मुँह देख लिहैं। चुप्पी मारा हो जुल्फाही, चुप्पी मारा। हाँ, जह दिन आए जइहें चौखटा पर वह दिन इनका वह हाल किहो, लइके तिजाब बस उठाए के फेंक दिहो ऊपर कि कबो फिर शकल देखावे लायक ना रहिहैं। नाही जीजी, ऐसे नाही कहे के चाही दादा। हाँ, आखिर जैसे तोहरे पसंद केहू के घर के दुलहिन बहुरिया बन गई हो, वैसे वह बन गई, त काहे खातिर ऐसन दुख देबू? आय, मानित हन कि तोहरे इज्जतिया पर माटी मिलाए दिहे है, त कुछ सबरी राखब।